लिया पैसा। ए, शांत रहा, साहेब बाटन ना। रुक जाओ, शांत रहो अभी तुम। जहाँ गर्मी दिखावे के रहा, हुआँ ना दिखा पाया। साहब, घरे छोड़ा, ई सब हमका ढेर ही ना समझ में आवत है। घर छोड़ेंगे हम? कब? भाग जाओ यहाँ से, नहीं अभी बीसों लट्ठ पड़ेगा। अरे, ये कम ना है ना। साहब, वो लट्ठिया से बताइए इनका। उठा तो, ए भैया, उठ के बैठा तो रच के। एक महीना से रवात ह, खटिया तोड़त ह, का भा है तोका? बैठा। का बताई माई? हाँ। सब लूट के लेके चली गए। तो कतना ले गए बा? जौन थोड़ थाड़ बचा रहन, उहो सब निकाल लई सब। हम कहत हई, तोहका त ना लइ गइल बा। ई टेंशन छोड़ दे, बना रहबे, बहुत रुपया कमाबे। इतने महाजना कुशल होई गए, ना तो पूरा घर लीप डरती। एह तरह ना जानत रहे माई, हमें कह नहीं है। नहीं। छोटका वो, छोड़ा। चला खाना खाई ले। हमरे भूख ना है ना। चला, कई दिन ओकरे चिंता में रहबे, भूख ना है ना। जब कहत रहे तो ओकर जनाबे नहीं भा। चिंता ना के होत है। माई, हम खाना न खाब, जा तू तब खाए ला खाना, हमरे भूख लागे त हम खाए लेब, जा तू। जब तोका बतावत रहे दूसरे से बतलात है, तो तूहू हमका डांटे, हम मायू हमका डांटी, क्यों हमार सुनबे ना भे तो का करी? नहीं आज ही दिन ना देखे खुद। अरे आज ये बतिया तो आज सबके मान ले होइत ना। तब तो सोचे भौजी हमरे बरे गलत सोचत यहाँ। नहीं भैया। तो आज इतना दुख तकलीफ हमका ना पड़ते। दाएं ऐसे उललाए ना होत एक बेग, धीरे धीरे ओकर नस पकड़ जात। तो तू बूढ़ पुरनिया रहू तो ओका पकड़े के रहा धीरे धीरे नस। घरे में देखत ही कि के का पूरी बनवत बा। तो हम बतावत रहे, देखत रहे तो हमका डांट दू। हमारे ये बाबा की देवरान जेठानी में है भाई, केहू से नहीं बनत। कौनो इल्म लगावत होइहैं। हाँ, तो चला फिर, हमइन गलत रहे तो अब पता लाग के गलत रहा। जा, जा, तू सब खात जा, हमें भूख खा ले, जा। केहू ना गलत है, जो गलत हमरे कर्म में रहत, उहे गलत पाए। चला, एक्का रोटी खा ले। चला भैया, एक्का रोटी खा ले। नाही, तू जा। जा, ना खाबे तो का करी? का बे, खान ना मनोज? नाही अम्मा, कहत हम ना खाबे, हमरे चिंता है बहुत, तो का करी अब? खाए ना, ना कुछ अबे। जा अब समझावा बुझावा, अब का करी? जब से चली गई है तो और पगलाई गया है। ये बीमार हो जइहैं, देखू दवाई करावे के। का बताई इनका, जा तक हम देखी तब। जा देखा। उनका खाए पिए के नान की खाए पी ले, वही के पीछे है, टेंशन के मारा आधा हो जाता है। मनोज, हाँ। का बा, खानो ना खाता है? भूख ना लागी है। भूख का, बुखार पकड़ लिए ना। चलो उठा खा। जा खा ले बेटवा। हम कहा तही गाय त गाय रुपया पैसा लागी, फिर रुपया आई जे, तू बना रह बेटा। चल खा उठ। उठ जा, उठ जा, चला खा। हम ना खाब। तनिक दालिन पी ले, हम कहा तही। हम खाब ना, हमरे भूख ना लागी है। तू सब जा खाए ले, हमरे भूख लागे। कितने दिन तक तू ऐसे रहबे, हमका बताई दे। खवावत जब तू ना खाते तब। चलो। एक मनई ना खाए तो घर में खा जात है। नहीं जान ले, अब का बताई सब। का बताऊ बे? तोहका एक दाना हजार दाना कह दिन के रुपये लेगे, तोहका ना लेगे बा। हम कहत हई हमार बेटन हमरे लगा बा, तोहू के लग गया है। चला। जानत ना रहे, ये सब अगर इनको अगर जानत होइत ना, एक रुपया हमसे एक रत्ती न पौती। तो केहू जानत ना, केहू पेटे के ना बैठा बा। अब भूले न भावा जान ला, बहुत बड़ा हमरे साथे विश्वासघात हो। तो सुखी न रही तो का घात करके गए। जाए तो जे अपने बियाह मन से दुख न हो, दूसरे खो, चला उठा, चल। जा। चला, का सोचा था? जाए दे दो। भूख ना लागे, फालतू के लिया चल। तबीयत खराब हो जाए तो फिर। मेहरारू की चिंता, रुपया की चिंता मा अन्न पानी छोड़ दे, अभी यहाँ दुख हो, बीमार हो जिए, मनई भोजे। का बतिया भय रही? बतिया कुछ ना भैया, तनी वो काम वाम जैसे कुछ करत रही, बोलत रहा, हमेशा सब बोलते रहा हमका। अब कि एकर कैला, ओकर कैला। हाँ। फिर रील बनवत रहे तो दीदी का हमको सबको बता दी कि जो ना वीडियो बनवत ही है, वो ये सबके सब मार का वीडियो बनाया है कि घर काम देखे के है, कि सब नियम का निकाल दें। हाँ? कौन जरूरी तोके वीडियो उडियो बनवे का हुआँ? काम अरे तो भैया, आप काम उम कर लेते रहे, फ्री टाइम में मान लो बना ही लेते रहे, तो इतना तकलीफ थोड़ी हो जाए चाहिए सबका। फालतू न बोली ही, हम कहत ही बिना कौनो बात कहे, कौनो बात तो रहबे भा होए। कुछ बात ना रही, उनके सबसे बहुत आवत है। चला भाई, पूछबो करित ना, का बात ये, काहे बिना निकालत गया है। हाँ, चला, ई बिना लिया के आवत है, पूछा का गलती है का? इतने गलती बिना केउ घर से निकाल देत है, बतावा। जानते ना? हाँ। सीधे मनिहैं, मनिहैं कि तो नाही पुलिस आए। पुलिस तो अउबे करिए, जब उहाँ उल्टा सीधा बात करिए तो उहाँ कौनो शादी बियाह करा खिलवाड़, उहाँ जब मर्जी तब भगाए देइहैं। आवा, बैठे, जा सामान वहाँ रख दे। दे दे बैग, ये ले जा। ले बैग। ये कहाँ जाती है? अबे अपने घरे दुआरे जाते ही और कहाँ? अरे अबे कुछ लीपे के बाकी बा का? चली आवत गया फिर। का भवा? लीपे, कितक लीपत यहाँ है? अरे कैसे गा रही, इनका पूछबो भया हा कि लिया चले आवत। काहे ना लिया ये नहीं, सबसे ज्यादा हमका देख के जरत ही घरे में। अच्छा, अबे हम जरती वही, देवरे के हमरे मारू बर्बाद कर दू, अबे हम ही जरती वही। ओनाही त बर्बादे कइ दे हैं। हमार घर, हम तोरे देवरे के बर्बाद ना करे, तू ही ना कह दियो, कटी आग लगावे में लगी रहत रहू। हमका लागत आवे खेत बारी यहाँ बेचवावे कुल। पहली बात तू बोला जिन ज्यादा, पहली बात जीजा कहाँ गए? तू हो जी बोला, चुप्पे रहे ढेर के। चुप रही है। केथक बताई तो? हाँ? बतावत यह कानून ढेर के हैं, पहले बोलावा जे होए। हाँ, बोलावत ही। अबे बोले लाए मुँह नहीं ना, बोले चला आए बाटे। नहीं, मैं तो हाँ सबका का करे ते आए हैं? अपने घरे दुआरे। के तोर घर लूट के लाई जाऊ। अब कहाँ का जौन एक सथवा रहू है? का लूट के हमार थोड़ी यहाँ रहा, थोड़ी यहाँ रहा। अब नीक लागत बा, लूट के ले जाऊ। आए हमार घर दुआर बेचे, खेत बाड़ी बेचे, कहाँ हम रखब ना। काहे न रखा जाए? शादी बियाह करा बाटे। शादी बियाह के है भाई, दूसरे से प्रेम करे, हमरा से लूट के ले जाए दूसरे के। कहाँ गए? पहले सबको बुलावा पहले ना। जब शादी बियाह, जब सदिया बियाहवा करे हत बताए रहे 72 जने से बतलाई हैं। बतावा। बतला दिए, तू देखे यहाँ? आए देखे ना, पकड़ी गए। यही पूरा सबूत है। हाँ, तब तू सब इकट्ठा हो गया है ना? इकट्ठा का, तोहरे कहीं चाल चलल है। घर जा ना पावे, घर में जाऊ जिन। जा। हाँ, चलो तू देखी कैसे जाऊ। ऐसे भाग के ना जा, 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 ना चाहत हमरे हियाँ बियाह करके आया है। अगर नहीं चाहिए। हाँ, दिखाओ। ओही दिन बहुत ताव देखाओ कि हम चली जाते, आज कौन मुँह लगाए के आऊ, हम पूछे नहीं तोसे। हम कहा थे काहे के नहीं है? बेशरम ही जवन आया है। तू अपन के कहू कुछ जनबे ना है भैया। नहीं, हम इतना दिन से हमरे किया हम ना जानब। हमरे किया कुछ ना बतलात यहाँ क्यों से हैं। का बा? आए के बतलाई हैं। का बा, ई होत है, हैं? यहाँ, यहाँ। हाँ, यहाँ जकरे बिना बीमार रहा तू। भेज ले, भेज ले खूब। या, मैं आ रही तो चली आओ, तू हियाँ आए, तू तो चली गए रहू, आए? आई ना अपने घरे दुआरे चली गए तो। अच्छा, हालात आई करे आ तू। आए? तो उनका हाड़ी निकली रही। जौन बचा कुचा है, माई, दई दे जौन कुछ बचा कुचा हो, और लेके चली जाए। लेके जाए हियाँ से। हम घर वाली आई न दे, तो दे का, दे। तू सब का चाहत है, का करवइया? हम चाहत है ये कि हम घर में रखब, नहीं रखब। ये का करे गई, का करे चली आई, हम ये ना समझ पावत ही। तुझे रखत जा, उनका हिस्सा दे, जौन हो, अपना अलग रहे। और का? कुछ ना दे, कौन हिस्सा? नौकरी करत हो, हाँ? जौन बैनामा लिखा कौन हिस्सा हो भाई? ले, हमारे में ना अगर ज्यादा अत्याचार करत जब हम पुलिसो बुलाऊ। अब यो बतावत ही। अब तो ये उतारू हो गया हो, पुलिसो बुलाओ भाई, ये शादी बियाह भा है यार, चूतिया समझ जाते सब। होइए ये ना। हाँ? अरे, जेकरे सब बड़े गुण के यहाँ। जेकरे हमका सब कतोक ना छोड़ी। जेकरे सतुआ भाग के गई जा, उहू की यहीं हिस्सा ले लिया। कहाँ जाए? सबके पंचायत ऐसे ना होगा भैया, फोन लगा, पुलिस का बुला, वहीं सबने सीधा हो जाएंगे। जेकर रुपीवा देत रहो 20-20 हजार रुपया, जातू ना होके, रहतू ना जातू। जातू ना होके। तब तो हमार छड़िया रहा, बगरिया रहा। का बा का करे या देख ले आए हैं। का करे आए भाई, हमका बताओ। अबे का बाकी रह गया है? घरो दुअरवा बेचवैया है का? अपने घरे दुआरे आए हैं। काहे इतना गरमात हा तू? के के हन? मामा के लड़किया हन। मामा के लड़किया हन, तो हियाँ एक साइड में खड़ा हुआ। बीच में गुंडागर्दी जिन करा। एक जान ला पेटा ऐसा हम मारब जौन तमाचा ना, धरती में घुसुर जाबे जितना अबे ऊपर। एक जान ले। इतना ऊपर ही। जो बतावत है शांति से खड़ा रहा चुप मार के, पहले बात सुन लेता हूँ। चुप बे। का करो यहाँ चुप रहो बे। अबे हम ही ना। आया है यहाँ गुंडई करे। तू आया है यहाँ गुंडई करे। का करे आऊ हियाँ? जेकरे सथवा भाग के गऊ हूँ, जेकरे सथवा कहू हूँ कि क्यों हाथ जिन लगाया एका, हम एक साथे जात ही, गऊ त का करे बरे हियाँ आऊ, ओकरे सथवा ना रहू। हैं? केकरे सथवा गए, बोलावा देखावा। अच्छा। झूठा बोली गई तुरंत। तोहिन सब बुलाए दे यार, हम कहत ही। सुना, हम बतावत ही। हाँ, बतावा। बैठावा, पहले बैठाई ले इनका। बैठो, का बैठी? ना, बैठा, बतावत ही सारी कहानी, अबे तू ना जानता, तू आओ बैठा। ए जौन आटे, ए फेसबुक पर फ्रेंड रिक्वेस्ट से त कैसे कैसे ओसी बात करत करत हमरे बेटवा कमाही, ओका रुपया भेजत रही। ऊ साला हमरे घरे तक आ गया। हमरे घरे तक आ गया। जब ओका हमार पतोह देखिस, एक दिन बतलातो देखिस, त घरे बताइस, घरे वाले ना मानेन, कहेन नाही, ऊ इतनी सीधी है, सादी है, ऊ कुछ ना कह सकत। जब ऊ घरे आए हमरे, हाँ, कहिस हम इनके बुआ के बेटवा ही। इनके बुआ के बेटवा ही, ओका लइ गइन, सब कहेन लइ गइन पानी ओनी पियावे। हाँ, ओकरे बाद जब ओका हमार पतोह गए कि चाय ओय बनइ के दे दी, जे गए हुआँ देखे त भैया कहुआ हाथ धइ बतलाई होत क्या? हैं? कहत कि हाँ कि हम एकरे छोड़ियाहवा के, हड़ियाहवा के, एकरे मूड़े में बार ना, हमका नीक ना लागत, एकरे हम रहबे न करबे, तू हमका केतना जल्दी लइ चला। जब उ पतोह बताई, सब गएन देखेन। तो हकीकत काने फात धरे बतला सब ओकरे बाद जौन ते भैया तू विश्वास मान ले, कसम खाए कहत ही, ई तोहार बहिन, ई सीधा हुआँ कह दिहिस, कहिस कि हम क्यों हाथ जिन लगाया, हम इनका लिया जात है, हम इनहीं के साथे जाब, उही लागिन निकर के चली गई हूँ, समझा? 20-20 हजार रुपया देती रही। 20,000, 15,000, 10,000, न जानी कितनी रुपया तो इनका। हमरे लगा फोनवा के बताया तू सब? तोहरे लगा का फोनवा के बताई? का? हैं? का फोन? ओए, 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 तोहरे लगा गए रही ही। के? ये नहीं? हमें लगे से तो आवत नहीं है। हाँ, तो ये तोहका ना बताई ही का भा, का भा है? हमका बताई नहीं है कि हमका सब केहू खेद दे है घरे से। तू बतावा, हम सब वो लायक मनई यही। अपन गलती ना बताई कुछ। पूछा इनसे, इनसे पूछा। का बतिया भाई, अरे बता, सही बात है, जो बतावा। का सही है, का झूठ मार ले, केहू से का बात बतलाई ले। हाँ। आजकल सब दोस्त फ्रेंड बनावत है, उस तरह ना कोनो गलत मतलब रहा, ये सब उल्टा सीधा लगाए के हमरा रुपया दे, ओका रुपया दे, बड़ा काहे बरे रुपया देत रहू? चली जा, रुक जा माई, रुक जा, अब खुलत नहीं। हाँ, अब बतावा, बात व्यवहार में कितनी रुपया? 10,000, 20,000, 30,000, बतावा, इनका पूरा अकाउंट खाली कर दी। हाँ, और तुहू के जौन आटे, जौन हो, जब कहा तब भेज देत रहने, तो का भेजत क्या? भाई साहब, विश्वास मान ले, हुआ रहा, ओकरे साथे चली गई, हमार सब एक नाक कटा दी पूरे गांव में। हाँ? फलाने के पतोहिया भाग गए, हैं? ये आटे हो? ऐसे रहन बात? ऐसे कुछ ना रहा, ये सब ऐसे झूठ बोली है, पुलिस बुलावा अपने आप ऐसे। हाँ, ठीक है, बुलावा पुलिस, उहे तो हमहू चाहत ही ना। बुलावा की तो तोहरे पुलिस बुलावा। आगे चार डंडा की तो हमारे जा, तब बात खत्म कर, एकदम हो, गलती माफ करत जा। नहीं, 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 आप रहिए ही। नहीं, ना रहिए। हमारे घर में रह लाए ना। हाँ, कतई ना रहिए। फिर ना रहिए तो हमका दूसर काम करे के पड़े। अरे, चाहे जौन काम करा, हम सब काम करे के अब पुलिस बुलाई ले। आइए, आइए, पुलिस जब न मानत जावे कोनो चीज। बुलावा। इनका लेके जा। कुछ ना। लेके जा, ना पुलिस बुलावा, बुला ले तू। करा, तू सब खिलवाड़ में समझता है। हम तो खिलवाड़ करते ही, ये भैया। तू हमको चूतिए बनवाता है। हाँ, तो तू बुलावा ना पुलिस। बुलाओ भैया यार। बुला ले, बुला ले। सुना, पहले सबसे छोट रही, कितना इनका हम प्यार दुलार देत रहे हमेशा। अरे देत रहू तो अब का भा है, हम कहत ही, हम कहत ही एकदम गलती कइ दीन कौनो चीज। गलती होत लेकिन तब ओकर मान ले। देखा हो। इनका लेके जा। कहन सुना पहले। तू सब जात जा बे। यो बतावत ही। तू छोड़ा वही दिन आया। माई, घरी में घर जरे अढ़ाई घड़ी भद्रा। अबे इतना कुछ कहू नहीं, अबे जौन नटा हम चली इनका रखू नहीं। जा। काट के चली गई, अबे जा ना समझाओ, जा। आराम से निकल ले, जा। अब वो कहती बात मान ले जा। बिल्कुल ना माना। जा, जा तू पुलिस ले। जा, बुला लो, जा। हम बुलाओ जल्दी फिर। कहाँ तोहरे बाबू काहे बरे ना आया? बाबू हमरे परदेस में हैं। हाँ, तो परदेस से पठाए हमका, हमका, हाँ, हम इनके पटहुए बन कहीं जा देखा हूँ। हाँ, तो वही कैसे आई है? वो जानता है सारी करतूत क्या? हाँ, तो जानता है ना, तोरे सब बरे जानता है। जा लिया जा इनका, जा। तू सब यार मनबे ना हम। हाँ, ना मानब यार। यार। कह दी। सब फंसिया जाबे, यो बताओ। नारायण को ना मुड़िया नीचे हो जा। तू सारा दिन आया। हाँ। के निकारे आए, घर रात जा, जाबे भाई। हाँ, जा। हाँ, जा। जा। बुलावत ही, 2 मिनट में बताई हाँ, भाई। जा, आवत जा, जा। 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 जा, पुलिस दरोगा लगी, वो तब देखे, आवत दे पुलिस दरोगा तो कहीं। आवे दे, जे का आवे खोए देख ले। चल लई। बस, हम ना जाए। अरे मुकदमा हमहू देखा करी थे वकील। का पुलिस दरोगा ऐसे इनका जबरदस्ती खसोर दे, नहीं कहूँ कुछ वो सुने। आवे दे, बैठा भैया। लागत है। के भगने छोड़ के गई, भाई गोल ले हुआ। आवे दे ना, इहे दे। जा, जा, अपन, अपन काम कर। चला। आवा, पुलिस आवत है, तब हम बताइए ना हो सबका ना। अरे लिया चलता ही का। और या पहुँचे वाला है सर। मेरे पास यहीं खड़ी के दे, ऐसे खड़ी है। बस, बस, बस। बस साहब, यहीं खड़ी के दे। बस, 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 बस। यही ये घर है। चलो। बस साहब। अब गा हाँ पुलिस बुलावे। आवे दे पुलिस दरोगा का ऐसे। लेकिन हिले तो ना देब घर में अपने। नाही, रखे त ना चाही, जवन हो जाए। घनिहार ये नाक काट लिए, मार भी आए हैं, ये हिंसा ले। हमार 10, 20, 50 हजार और चली जाए, मंजूर है, लेकिन अब ओका हम घरे में ना रह। आई गई पुलिस को, आई गई। लइके आओ तो। अब तो मनबे। नमस्ते सर। नमस्ते सर। का माना? तोरे सबको गर्मी चढ़ी है। क्या मैटर है भाई, बताओ। मैटर साहेब, आपका हम सारी बतावत हैं। ए पतोह रही ही, हाँ। अब ना आइन। काहे से? क्यों, अब क्या हो गया? काहे ना, ना, पहले पूछो। हाँ, बतावत ही ना यार, शांति रहा साहेब, इनका कहते शांति रहा, पहले पूरी बात आप सुनो। बोलने दो इनको, बोलने दो। ए जौन आटे फेसबुक पर, हाँ, कमाई हमरे बेटवा खात यहाँ, हमार खात यहाँ, रहत हमरे घरे में यहाँ, खर्चा पानी हम देत ही। ए इनका ए भाई, इनके बाप ये सबे कबो बम्बई में परदेस में रहत हाँ, कबो हियाँ बियाह कइके चला गए, तब से केहू झाँके ना आए। हाँ? ओकरे बाद ते मोबाइल पर फ्रेंड रिक्वेस्ट कइके का का कैसी कैसी बतलात बतलात ओका हमरे बेटवा कमाही रुपया भेजत यहाँ 10-10, 20-20 हजार। ओकरे बाद उ एक दिन आइ गए, आइ गए त कहिस कि हम इनके पूछेन हमरे घरे वाले के हम रहे ना मौके पर, तो पूछेन तो कहत है कि जौन आटे हम इनके बुआ क बेटवा ही। हैं? अच्छा भाई, आयन से भी हो भाई, पतोहू बुआ क बेटवा या सब कहेन कि जा, जा अंदर वे। भाई अंदर पठाई देहेन, ते गई हुआँ, तो ओकरे कान्हे फाँस धइ बतलात। हाँ? हमार बड़कई पतोह गई, ई भो कहीं कि जा चम चाय वो बनाई दे जा। उ चाय देखे तोसी कहत यहाँ हम कब से जौन आटे तोका लखत है कि कब तू जौन ते हमका लिया चला, कब तू हमका लिया चला। और हमरे बेटवा का कहत यहाँ कि हड़ियाहवा बा, एकर पेट निकर बा, एकरे मूड़े में बार ना, हमका बहुत खराब लागत, केहू के साथे हम जाए ना सकित, कतो एकरे साथे कतो घूमे टहरे, ओका खूब कही। इतने में पतोह वा हमरे बताइस, हमार बेटवा, पतोह, मेहरारू, हमरे माई, सबके जौन आटे जब गयन हुआँ, ते कहत यहाँ ओका पकड़ के जब मारे लाग बेटवा हमार, त कहत यहाँ खबरदार हाथ जिन लगाए, तने में हमहू पहुँच गए साहब कतो ग रहे। आए, तो ओका मारे ना दिही, कहत यहाँ कि हम यही के साथे जाब, तोहरे बेटवा के ना रहब, एकरे जौन ते मूड़े में बार ना आए ना, एक हाड़ी के पेट बहुत उल्टा सीधा बोली। और ओकरे बाद साहेब वही के साथे चली गई ही। आए, आज एक महीना के दिन बीत गया, तब एक का करे आई हैं अब हमरे किहाँ? हमार सारा धनौ धर्मो सब तो ले ली। बस कर, अब तोहार सबको कथा समाप्त ना होए, कथा चालू रहत हरदम। साहेब, मैं घर दुआर अगर पतो न देखो, मैं घर दुआर बिचाई जात। पूछा इनसे कि उ जौन आटे जेकरे सथवा गए रही ही, काहे के बरे ओकरे ना रही? हमार सब एक इन लोगों ने तो बताया कि आप लोगों ने सताया है, उल्टा केस आप लोगों के ऊपर बन रहा है। सुना, और साहेब। दहेज प्रकरण में केस दर्ज कराया है, आप लोगों के लिए नुकसानदायक है। हाँ, हाँ, ठीक है साहेब। साहेब देखा, आप बेटवा के समान हा हमरे, हम तोसे झूठ न बोलब। हम इनका घर में अपने रहे न देवे, हमार घर बेच लेइहैं, हमार खेत बेच लेइहैं, हमार टाठी लोटा बेच लेइहैं, हमरे बेटवा का एकदम खाता खतम कइ दिहीं। अरे, उहू के मरवा सकत ही भाई। उहू के मरवा सकत ही, हम इनका रहे देब न घर। आप इनसे पूछे कि जौन आटे जेकर रुपया देत रही ही, उ काहे बरे इनका ना काहे बरे इनका ना राखे? तो उहे पठाए होए कि जा खाता तो खतम कइ दिहु, अब जा खेत बारी बा, घर दुआर बा, ना सास ननद का गहना गीठी बा, उहे बेच के लियावा, हमका दे। तोरन सब कहे जैसे बेच देइहैं सब। यही बरे आए हैं, यही बरे। रहा दे माई, अब उ सब हमका तोका ना बतावे कि अब साहेब आए हैं। ये सब ढेर कहानी बताइए साहब, हम तोका बतावत हई। सोशल मीडिया के जमाना है, आजकल सब दोस्त बनावत हैं, आपक होइहैं, लेकिन ये सब ओकर उल्टा मतलब निकालत है। हम मानत ही बात करत रहे, पैसा दे दे थोड़ बहुत बात व्यवहार में, तो एका इतना गलत मतलब निकलिया, हम जानत ही वो हमसे धोखे से पैसा निकाले, ओमा गलती उहू के, हम उहू के बोलाउब। लेकिन ये सब जितना उल्टा सीधा बोलत हैं, हम घर घर से कबो निकल के गए ओकरे लगे बतलाए? काहे बरे जब उ आए तो ओकरे साथे काहे चली गऊ? बतावा, अब बतावा साहेब का। हमरे बेटवा का तोहार बड़कई पतोह हमका जिए ना देत ही, हमेशा हमका परेशान करके रखे रहत रही। रुक जा, रुक जा। बहुत सही। बतलात रहो, केहू हमरे घरे वाली दूरी रहन तो का मतलब हम हर एक चीज नहीं बता पावत रहे हैं। पराया आदमी घरे के अंदर आ जाए तो चाहे जेठरई पतोह हो, चाहे सास हो, बोले। बोलेगा, बोलेगा। नहीं। स्वाभाविक है, बोलेगा। हमार कहा कि मतलब जब उ आए, ओसी जे कहिस उ कि हम इनके बुआ के बेटवा है, इनका बोलावा गा, ते कही हाँ हमरे बुआ के बेटवा है, तबो तो झूठिया बोली ही है। क्यों झूठ बोला? झूठ ना है साहब, जब मान ला केहू आए है, ओका मारे पीटे लागे न, हमरे वजह से आया, तब ओका कुछ ना कुछ तो हमका बोले पड़े ना। नहीं, नहीं। ऐसे व्यक्ति को आपने घर में बुलाया क्यों? हम कहत ही पहले तो ना, पहले तो इहे पूछा गवा कि के आत कहीं कि जौन त हाँ हमरे बुआ के बेटवा ही। मारपीट वाली बात तो बाद में भय है। हाँ? मारपीट वाली बात तो बाद में भय है, पहले हम शुरू में झूठिया बोली। तो पूरा प्रकरण आपकी तरफ चला गया ना। लिखा, बोलते हैं। कहाँ बहन? अब बोलिए। लिखाया। अब ओका बोलावा, जे रहा हो। जा। कौन था वो? साहब, ये का बताइए, हम बतावत ही। ये सब हमका सबको चूतिया बनवत हैं, सबके मिली भगत है इनके सबके। मतलब, अच्छा। तुम दोनों सही बोल रहे हो, ये चार झूठ बोल रहे हैं ना? ये चार लोग झूठ बोल रहे हैं इकट्ठे। सब क्यों, सब एमा पुलिस जितना बोलाए हैं ना? पुलिस बोलाए हैं, जवन तोहरे ऊपर भेज दिया, तू बता। जा, जा, तू सब चला। चला, बात करते हैं, ज्यादा भीड़ ना लगावे के है। ये कौन है? ये लड़किया या साहेब हमारे। सर, नमस्ते। अच्छा, तुम्हारी वाइफ है? हाँ। हाँ साहब, रही ही, लेकिन अब ना है ना। लड़की, तू सच सच बता। इनके सबको खुद विचार है छोड़े का। इतना दिन तो ना विचार होई कि छोड़े के, साहब, आप बताओ। सब दिन यार विचार ना हो जाता यार। अच्छा। एक मिनट। आवाज नीचे, थोड़ा धीरे बोलो। साल भर तंग किया इन लोगों ने। काहे के ना तंग करें? का तोहाँ बताओ, तोहाँ घर से निकाल दें? किए? शिकायत क्यों नहीं किए फिर? अभी तक कंप्लेन नहीं किए। जब उस तरह करते ना रहे, अब की ज्यादा करे हैं। हाँ। साहब, ए लड़की, भगाएन घरे से हैं। तू सच सच बता, नहीं तो लेडीज पुलिस बुलाऊंगा और ले चल के थाने में मार पड़ेगी, सब उगल दोगी तू। सच बता दी साहब, हमार फेसबुक पे एक फ्रेंड बना रहे और हम उन्हों बोलाओ, वो धोखे से हमसे बहुत पैसा खींचन, हम मानते ही। हाँ। लेकिन ये सब जितना इल्जाम लगा था, ये सब कुछ ना रहा है। क्यों दे दिया उसको पैसे तुमने? अरे बात व्यवहार में दे दे, उनने मान लिया। हाँ। दोस्त रहन। मुझे तो कोई नहीं दे देता। लाओ, 2-4 हजार हमें भी दे दो। अरे 50-60 हजार तो दिन जाए हुआ। 50-60 हजार रुपया। चश्मा उतार, जल्दी। उतार बे। साहब, उनके नाम प्रताप है, मोहनगंज में उनके घर है, उन्हों बुलावा, आज सारी बातें क्लियर हो जाए। मोहनगंज। बुला लाओ। हम ही लोगों को जाना पड़ेगा। साहब, मोहनगंज यही कहती है, पड़त है, समझेन? यहाँ से कितनी दूर होगा लगभग? अरे मुश्किल से 5-6 किलोमीटर होए, हम जानते हैं। ज्यादा से ज्यादा। 5-6 किलोमीटर। हाँ, समझा? लेके आते हैं हम उसको, हैं? हाँ, ठीक है साहब। बता दे साहब, तब तक हम सब यहीं रहबो करब ना, कहीं जाए यहाँ से। हाँ, नहीं, कहीं नहीं जाना है। आप लोग इनको कोई कमरा हो? बैठे यहीं, बैठे। हाँ, कोई कमरा बैठे हो, दे दीजिए साहब। यहीं बैठे। हाँ, तुरंत लेके आ रहे हैं। आप लेके आओ। कमरा ना दे साहब, यहीं दुआरे बैठे। हाँ, ठीक है, ठीक है माता जी, ठीक है। हाँ। चलो, चलो। ओका सबका पता लागे। अरे तू पता लगवा के देख ले, समझा? बैठा ही। जानी था। तू पता लगवा बता हमका। अरे भुइयां में का, कुर्सिया बैठ गया ना, यहाँ बैठ गया, पीढ़ा उढ़ा ले लिया। चलो पता करते हैं कहाँ है। मोहनगंज याद रखना, प्रताप, ठीक है? नाम उसका प्रताप है। कोई खड़ंजा के बगल से बोल रहा था। चलो पता। ये प्रताप का घर कहाँ पर है? वहीं खड़ंजो बगलिया है। खड़ंजो, अरे खड़ंजो तो पूरा है। अगवा, अगवा पहले घर है, नहीं किया थे। पहला वाला? ठीक, ओके। जी, पहला घर। क्यों? प्रताप का घर कौन सा है? साहब, हम ही नहीं। तुम ही हो प्रताप? हाँ। तो काम करो, बैठाओ इसे। छोड़ो, झाड़ू, झाड़ू छोड़ो। झाड़ू छोड़ो। गाड़ी में बैठो, बैठो। अरे जानी हम बहुत का हम अरे किसी से पैसे लिए हैं ना तुमने, खूब पैसे खींचे हो, बैठो। गबन का मामला है, बैठो, बैठो, बैठो। हाँ। अरे किसी लड़की से तुमने 60-70 हजार रुपए ले लिए हैं धोखे से। लेकिन ढेर दिन मैटर है। हाँ, तो अभी खुलासा हुआ है, अभी उन लोगों ने एफआईआर किया। लड़की बता रही है कि धोखे से ले लिए हो पैसे। आओ, चलो, चलो, चलो। चल सही साहब, हमको हटाओ, का भागत है, नहीं पता। अरे, भाग के कहाँ जाओगे? ओए। ओए, उठो। आराम कर रहे हो? कहाँ गए बाकी सब? बाकी सब मैं नहीं हूँ, हम सोई गए, कहानी कौन गए? घर हम गए, बुलावा साहब। माता जी, ये है लड़का। हाँ, यही है, यही है। ये आगे, यही है। अरे, आगे, आगे का, पीछे का, हमको तो यही है साहेब। गलती साहेब हमार तनिको ना है। जौन कहे बता देत ही, वहूँ बताए रहे, यहीं बता देते। क्यों लिया पैसा? ए, शांत रहा साहेब, बाटन ना। रुक जाओ, शांत रहो अभी तुम। जहाँ गर्मी दिखावे के रहा, हुआँ ना दिखाए। हाँ, बतावा, सब बतावा साहेब का साफ साफ। साहेब जानता है, ये हमरे लगे फ्रेंड रिक्वेस्ट भेजी फेसबुक पर। ये कम से कम भेजे होइहैं छः-सात बार, हम डिलीट कर दी, फिर एक बार हम एक्सेप्ट करे। फिर मैसेज से बात होए लाग, फिर ऐसे मतलब समय हम कहे हमरे पास ना रहा था, हम बात होत ना कर पाउब। काम धंधा वाले आदमी हैं, वहाँ काम चलता। तो कहीं ठीक है, हमसे बात करा, पैसा वैसा हम तोहका देब। तब भाई साहेब जानता है, फिर के का मिले के ना ले, आपो को वहीं दिन जाए तो मना थोड़ी करी। अब बोलो। साहब, हमरे पास कोनो भाई प्रूफ ना है, सरासर झूठ बोलत हैं। अब ले। जब इनके काम धंधा चलत रहा तो इनका का जरूरत फालतू लड़की से बात करे का, पैसा मांगे के? और का? फोटो वोटो मतलब वो करेगा, पुनः भेजत रही। देख, ये देखो, हाँ। पहला मैसेज आपका है। देख लो साहब, पूरी सीन। अरे पूरी चैटिंगें देख ले आप। दिख रहा है ना, पहला मैसेज ही आपका है। अब बोलिए। और आप? तो घर बर्बाद कर देहा, जान ले इहो। अरे यार, हम बर्बाद कर देते हैं, हम कुछ करे थोड़ी। वो का घर, किसी का घर कोई दूसरा नहीं बर्बाद करता। तो है खुद बर्बाद किए। पहले अपने घर में आपने सही ढंग से परवरिश नहीं किया, देख रेख नहीं की। बच्चे के हाथ में अगर मोबाइल दिया जाता है तो नजर रखना पड़ता है ना कि वो क्या कर रहा है, कहाँ बात कर रहा है, क्या चला रहा है। अबे तक कहा तो हम कुछ ना करे, सब पूरा सबूत निकलत बा। का सबूतिया निकले? सबने झूठ बोल रहा, तब एमे हमार गलती निकल के और का? पूरा प्रूफ सामने आ रहा है, आप बोल रहे हो झूठ बोल रहे हैं। तो साहब, अब रहा काहे ना रही है ये चीज? हाँ, हमारे अब ये लोग, इन लोगों की उदारता होगी तो ये लोग रखेंगे? ना, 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 कतई भैया। ये हमारे हियाँ रहे लायक ना है। साहब, घर छोड़ा, ये सब हमका ढेर ही ना समझ में आवत है। घर छोड़ेंगे हम? तब? भाग जाओ यहाँ से, नहीं अभी बीसों लठ पड़ेगा। अरे ये कम ना है ना। साहब, वो लड़की से बताइए। अरे जाने दो, जाने दो, उसकी गलती नहीं है, क्या करोगे? उसकी कोई गलती नहीं है, सारी गलती इसकी निकल के आ रही है। साहब, अब हम कहते चला एक दा गलती कर दी ना, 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 दोबारा ना होए। ना। साहब, रुपये धन हमार धर्म सब बर्बाद कर दे, हम बिहान हम का करब? नहीं। बिहान ते दूसरो इल्जाम लगा सके, नहीं, हम ना। देख बेटा, साहेब। हाँ माता जी। 10-5 हजार हो तो कहे जा लड़किया ही खोजा रहा। ये पूरी बैंक खंगार दिही तो हमका इनके ऊपर विश्वास नहीं ना। अब बेटा हम हाथ जोड़त ही, हमका जहाँ मर्जी कहा तहाँ ले चला, हमको खुशी यही, लेकिन इनका ना रखा। अरे साहेब, ये बेटौना या हमार ना, अबे तक तो नीके ना लागत रहा है। अब कैसे नीक लागे? एकरे मूड़ में बार ना, एके पेट निकरा है, अब कैसे ते सब? जब न रखत, जब मुकदमा करब, फिर जा। मुकदमा लड़े अब। अरे तुम कुछ भी करोगे, कुछ होगा नहीं, ये देखो। कुछ नहीं होगा। काहे ना होए? पूरे प्रूफ उनके खिलाफ हैं। कैसे है उमा? ज्यादा से ज्यादा वह दहेज प्रथा लगाइए और कुछ अरे लगावे ना यार, वो बड़े कानून है, ऐसे अरे कुछ नहीं होगा भाई, जब पूरा न मानत जावे तो। हाँ, जा। पूरे उनके खिलाफ है तो क्या हो सकता है? कुछ नहीं हो सकता। थाने से लिखा ले, कुछ न होई। या बाटन साहब खुदे सबूत है ये सब। सबूत है। उसको सुधारो पहले, पहले उसको सुधारो। ये कहा था साहब, कौन सबूत दे? तो का हुआ साहब को लिखा पढ़ी है? साहब का सबूत देंगे? साहब को तक सबूत देंगे का? देखे यहाँ का? इनको ले चले थाने में, बीसों लठ ले चलो, बीसों लठ मारो तो सब समझ में आ जाएगा। ऐसे लोग समाज की गंदगी हैं। जब कह रहा हूँ, अपनी बहन को समझाओ। इनका सबको ना देखबे, क्यों जने? उसको एक भी बार बोला तुमने? उसको समझा रहे हो? चला, जैसे करे आप। ले ले अपन देखो। ले जा अपना। साहब, ये या देख लिया, हम सब सीधा साधा आदमी देख ले, हैं, ये या। अरे चलो, अच्छा हो गया, कम से कम आने के बाद पोल पट्टी तो खुल गई। वो है। ऐसे ही लोग जो है पूरे समाज को गंदा कर देते हैं। तब साहब, अब हमारे में कौनो दोष हो, बतावा। इल्जाम लग जाता है सास ससुर के ऊपर। अब देख ले साहब, ये सब देवर जेठ के ऊपर। आप सब बहुत जान लिया, हमारे न्याय के हैं, बहुत अच्छा भवा। अरे, तो सर, मतलब, समझ लो, सही टाइम पे, मतलब, हम ये लोग यहाँ चले आए। बिल्कुल साहब। मान लो, आगे और दिक्कत होती तो? अरे, बहुत थोड़ा ही हुआ है। हो सकत रहा है। चलो, तुम भी थोड़ा सा खान पान पे ध्यान दो, ठीक है? हाँ साहब। ए, वही टेंशन में। अरे, इनका टेंशन छोड़ो। रुपया गए तो गए। सेहत बनी रहेगी, बहुत रुपए आएंगे, समझे? अब आज के बाद से सब फाइनल है, अब फालतू ओकर टेंशन की अपनी सेहत बनाओ, दूसरी शादी कर देना। नहीं साहब, ठीक है साहब, बहुत बहुत धन्यवाद। आओ। नमस्कार। नमस्कार भैया। भैया हरे, और भैया राम गुप्ता कॉमेडी में आप सबका स्वागत है, वंदन है, अभिनंदन है। और वीडियो का कुछ लोग अन्यथा लइ लेथिन कि मतलब बहुत सीरियस लइ लेथिन। तो देखा, एक जौन समाज में घटित होता हुआ हम सब दिखाई था, हैं? और बहुत जगह ऐसे भा है, ये हम पिछले वीडियो में पार्ट 1 में बताए रहे हैं, पार्ट 2 आई, तो लास्ट में ये मतलब ये रोल इनका मिला है। देखा, कलाकार ही भाई, हर रोल हर कलाकार करत है। हमहू सब एक देखत हन, कबो मनोज बेवड़ा बन जात हन, कबो कबो हियाँ बिटिया बहिनी के रोल लेते, हमार मेहरारू वही, हाँ, तो वो का करिए, कबो कबो या भाई साहब का औरत का रोल करती, हम जेठौत बन जाइत है। तो रोल आ हमार सब एक मतलब टीम यहाँ है, तब यहीं से आदमी हम ढूंढब ना, और कहूँ से तो लाउब न भैया। एका अन्यथा भैया क्यों एका केहू अन्यथा न ले, सब अपनी जगह जितने भी हमारा करेक्टर हैं, सब सही हैं, सबका करेक्टर सही है, सब कुछ सही है। जितना भी एक्टर हैं, कौनो केहू में कौनो कमी ना है ना। बशर्ते एक सीन आ भैया, हमारा सब एक दिखावा जात है, आप सबका दिखावे बरे कि हमारे वीडियो देख के अगर केहू भी ए पे अमल कैले कि हाँ, ये चीज गलत है समाज में, उसको हमको नहीं करना है, तो हम बहुत धन्य होइ जाब भाई साहब। ये मान के चले आप सब, हमारे जितना दर्शक हाँ, बहुत प्यार दुलार देत हैं। तो एक मारा भैया, केहू कौनो भी वीडियो को हमरे अन्यथा न लेवा करें। एक सीन आ, सब कुछ दिखावा जाता है, जेके जौन किरदार आ, वो बाखूबी निभाता है। जितने भी कलाकार हैं हमारे साथ में, वो अपना अपना रोल इतने अच्छे से निभाते हैं। आप लोग खुद कमेंट करते हैं कि अगर जो कोई विलन का रोल लिए रहे, तो आप लोग उसको कितना बोलते हैं कि इसको मारा ही खोत, एका सही हो जाए। हाँ? तो भैया, तेका अन्यथा न ले, ठीक है? ठीक भैया, नमस्कार। लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब ना करे, आवे कर दे, ठीक? मिलते हैं नए वीडियो। धन्यवाद।